निक गाना हेर ले, रील बनाई ले, देखत है सब जने क पैसा आवता, हमरो पैसा आवे लगे त कौन गलत बा है? के देखत नाई बे, जरतई रहत हिन हमेशा हमसे। निक फिल्टर मारी रची करिए त हबई करी। अच्छा अब गाना, जैसे चुवई महुआ राजा चुवई मोर जवानी, से चुवई महुआ राजा चुवई मोर जवानी, चुवई मोर जवानी राजा, चुवई मोर जवानी राजा, चुवई मोर जवानी। हाय रे गरमिया छोड़ाई देलस पानी। हाँ, सहिए कहत है। हाय रे गरमिया छोड़ाई देता पानी। राँड़ के बिटिया नहीं ते इतना जड़ाता, रजाई ओढ़े लाए मौसम भा बा, तब तोर जवानी इतना गरमान बा। अरे अम्मा, ई ट्रेंडिंग में गाना निकला बा, रील बनवत रहे। त ट्रेंडिंग निकला बा त तई क्या गावत है? ट्रेंडिंग जाई वही बाजाई ने, तहु जाबे का? चुप रह तू। चुप रह तू। नया गाना निकला बा, ओकर ट्रेंडिंग कह जात है, त ट्रेने में ओका बैठाई देता हिन। हाँ, ई क्या ट्रेनिंग कही जात रे? चुप रह तू, तू तो और। बरनियो गजब पतोह लेके आई गई हैं, गाँव भर में नचैनिया, पूरा गाँव सन्ना बा नचैनिया लेके आए बे, नाचत गावता। हमरे एक ठे बेटवा बियाह करब, देखी ही कैसन लेके आई थे। चल तही कहब न बरइन से कैसन पतोह लेके आई हऊ, दिन भर बूंद बूंद के तरसावत जवनिया। तो का बाबा अम्मा, तू कैसन जरत हू है? जरत हू, ई कुल कही जात है, भल मनई के पतोह ऐसे करत हिन। कैसन भल मनई के पतोह? हाँ, मारत हू, पूरा गाँव को नाम खराब कर देत हू है। केकर नाम खराब होइ गया? उनका नाम ललन रहा, ललन रह गया। उनका नाम भुल्लू रहा, भुल्लू रह गया। भल्लर तो नहीं है ये। त भल्लर नाई होइ गया त सब का कहे, उनकरे गउँवा में एके पतोह आई बाटे, नारद मुनि ऐसे होई के पूरा नाचत कूदत गाँड़ मटकावता। अरे कहते ना तो तू के हो, तू हमें मारे वाली बढ़िया हुआ, परोसे खाओ ना, परोसे के नहीं रहा। पहले ही बताओ, महुआ चुअत देखे है जवनिया, कैसे चुअत देखी? तो ना चुआ रहा का? नाही, हमार त ना चुआ रहा। हाँ, त अपन काम करे, गाना निकला बा, जानो कि नाई? गाना निकला बा, कोप होए। हमार से एक जमाना में कितना निक, छूम छूम छना ना ना बाजे, मैया पाव पैजनिया, पाव पैजनिया, मैया पाव पैजनिया। चुप रह तू, हमें कनवा पर्दवा उड़ाई देबू का? इतना निक आजकल जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी। हाँ, हाँ, हमार जिन लिहू बदनाम कइ देबू, सब का कहे, बुढ़ऊ पगला नहीं। बनाई त लेहे नाई। हमार उड़ाओ, डिलीट कर। नहीं, हम न उड़ाइब। न उड़ाइब। चल तही तोहरे अम्मा से कहब ना, कवन पतोह लइके आई हऊ, बिहान क हमरे पतोह हुआ है, का असर परे, उहो खराब होइ जाए। तो हम का करी, जेकर जैसन मर्जी, उ जानत रहे तू बनाए। बनाए। अरे आग मुता चाहे पानी, हम चले अपने घरे। जा तू न, के बोलाए रहा तो है। आइन तब से हम एक पड़ाका मारू दीन है। जरतुंगहा नहीं त खाए खाए के हाथी हो जाता ही ना, मारे भी त हम ही आइन। अपने पतोह बिटिया के मारे ने के होतिन हमें मारी वाली भैंसेस। का हो बहिन, का करता हूँ? का करे, ये चूल्हा में लकड़ी लगा। हाँ, चूल्हा ही बरबू ना, पतोह तो तहार नाचत गाँड़ उठा उठाए, अब बुढ़ाई दाई तू चूल्हा फूकत हू। तो का भा नाचत पतोह, पतोह नाचत वही से खर्चा पानी चलत आटे। अरे त नचवाबू ऐसे बूंद बूंद के जवनिये तरसत दकाव गाना गावत कहा ट्रेनिंग गाना आवे ट्रेनिंग में, तो जाए ट्रेनिंग नाचे ने और पैसा पाए। अब वही से हमार खर्चा चलत, वही से हमार घर दुआर चलत, नाचत चाहे कूदत, तोहार आवे अपन सम्हारे रहू। हाँ, सम्हारे रहू। इही के नाते त अपन पतोह नाई आनत ही कि ये गाँव माय खराब होइ जाए। केतना गाँव अपन खराब होइ गए बा। देखत ही गाँव देश में सब घरे में बियाह कइ लेत हन, पूरा बदनाम होइ गया। अब बिटिये बेटवा के बियाह नाई होत आटइ, गाँव के नाम बताइ देब त कुल भाग जाई, समधी दमाद कहीं, "यही गाँव में हम बियाह न करब।" का कइ देई, घरा दुआरवा बेच के चली जाई परदेस का? परदेस जिन जा, बहुत बियाह शादी होए, बियाह बहुत बियाह शादी का होई, ई तोहर पतोह बा, पतोह नचवावत है, गाँड़ खोल खोल के नीक लागता, पतोहुन पे तोपन रहत तब नीक लागत है। अरे हमार पतोह नाचे त नाचे दे। नाचे दे। हमार खर्चा पानी चलता। बिहान हमार आई पतोह नाचे तब उ कहे सब नाचत हमहू नाचब। तू अपन एक थामे रहू। कैसे थामे रहब, इही बिना तोसी कहत ही? हाँ, हमार नाचत, हमार नाचे दे। एक्कै बतिये जोते हऊ, हमार नाचत, हमार नाचत, नाचे दे। हाँ, तब का करी? इनाय के हर की ओका। हर के वो माने? माने। जब वो नाची आइबे त माने? नाची आइबे, का जरूरत बा नचनिया पदनिया से बियाह कैली हू? अब बियाह होइ गए, आइ गई बा, तब नाचत, ओइसे हमार खर्चा पानी चलता, घर दुआर चलता। हाँ, तो इहे नचवावा, बिहान के देखू भागू जाए। आज खर्चा चलता, बहुत निक लागता। भाग काहे के जाए? तोहरे बेटउआ के छोड़ के कतौ भाग पराई जाए ना, तो लेबू। हमरे बेटउआ काहे के भाग जाए? देखत ही धाई, कबहूँ ऊ गाड़ी से आया, नाहीं धाई ऊ आए, कन्नी केकरे संगे संगे उड़ता, तो भागिन जाए। काहे के उड़े, हम पकड़ब ना। हाँ, पकड़बू की पकड़बू, इतने बड़ा सुनत होता तो यह चूल्हा बारे हऊ, आग बरतई नाइन, बैठी हऊ, मुँह बनाई छितनाएस। तो का करी, आग बारत है, ई लकड़िया कुल पानी बरसा रहा, भीज गया। अरे तो गैस भरवाल, तहर पतोह तो नाच नाच कमातई ब्या। हाँ, गैसिया के वो बुक किया बा, भाई लेके आए ना आए। अच्छा। हाँ। अरे त बहिन नाचत हइन त नाचइ, चला अपनी जगह बा, खनवा उनवा नहीं से बनवावा ना। नाहीं बनावत, कहत है कि हम कमात ही तब खाना बनाऊ। अरे राम रे राम, त बतावा बुढ़ाई दइया तोहार मरे के जोगा आई गवा, हाथ होत तोहार सोलगई ले आए होई गवा अब कंडा में। अब तू देखा चूल्हा बार बार खाना बनउबू। त का करी, पेटवा नाहीं मानत। पेटवा नाहीं मानत। आ काल कहाँ गई रहू पिछवारमा? तू खंझटिया मोलियान रहू, केका हेरत रहू? केका हेरत रहे, कोहड़ा लौकी हेरत रहे। अच्छा, हम त कही केका तू गऊ, वहीं खंझटिया में हेरत हऊ। हम कहे बुढ़ाई दइया केथा बिने हे पगलान हइन। नाहीं, वही हम कहा देखी कोहड़वा नान नान रहा, बड़वार भापा कि नाहीं होए त का के तोड़ ले। अच्छा, फलाने की ये देखा तू, एक कन्निकन बुढ़वा गोजी लेके आवत हली, आ जाता। हाँ, ही हम तो ना देखा, हम देखी तो पूछी था। तो का करे तू देखबू? देखे रहू, तोहरो घरे बिटिया पतोह हइन, पता लगा तोहरो घरे मोलियाई गयन त। हाँ, हमरे घरे आई है तो मारब गोजी से। का मरबू? आपन पतोह सम्हारी नाहीं पावत हू, गाँड़ मटकावत दिन रात। का करी, गाँड़ मटकावत है, सम्हारत ही नाहीं सम्हरत है, जब उ नाच जाए बा, वही से ओकर खर्चा पानी चलत है, त का करी? हाँ, का करी? चला ठीक बा, त हमरा पतोह आवे वाली बा, आई जाए ना, त कह दू अपने पतोहू के, हमरे पतोहू से दूर ही रहे। ठीक बा। हम अपने के रोके रहब, तू अपने के रोके रहू। हम रोके रहब भाई, हाँ। तोहरे पतोहू नहीं त हमरा पतोह नाचे गावे लागे, हमें ई कुली बड़ा खिलाफ रही थे। नहीं, नहीं, खिलाफ रहू, हम अपने जाना तू ना, हमरे नैहरे वाले केतना मजबूत हैं। हाँ, जाना। नैहरे वाले हमार भाई बाप के केतना इज्जत बा, भाईन हमार कुल नेता मंत्री हैं। हाँ, हाँ। धनंजय भैया त जानता हूँ, हमारे ही भाई हैं। हाँ, तब देखत है। कुल नेता मंत्री जनता ही है, इतना सब काहे बदनामी होए, उनका पतोहिए नाचता। सब का कहीं वो तो कहबे बैठे उठे लाए चार मनई में रह जाबे। ना। तू आपन पतोह बटोरे रहू और हम आपन पतोह बटोरे रहब। हाँ, चल हम आपन बटोरे रहब, तोहरे पतोह लगे न जाए। हाँ, चल ठीक बा। हाँ। चलत ही बहिन तब। हाँ, चल। हाँ, कोहड़ा भरा है तोहरे सुनत ही। हाँ, भत बा। त हमें त नीक लागत है कोहड़ा के सब्जी पूड़ी। त ला त दे, एक आख लेहे जा। होई त दा। बा तोरे आई? हाँ, तोरे आवा, वहीं देखे रहे के लमका इतना बड़ा के बा। हाँ, त न जात ही, मैं तोल लेब ना। जा तोल ले। ठीक बा। जा। जात ही एक के बहाने दू तीन ठे तोल लेब। हाँ, भाई, तोल लो दू तीन ठे, जवन होए तोहे निक लागत है त। चली, बार बूर के बनाई, वो तो नाचे कूदे के चक्कर में कुछ न करे है। खाना बनाई है, पानी बनाई है। ए पतोहू, पतोहू। हाँ। आई तनी यहाँ आवा। आवत है। समझाई दे अपने पतोहू के, नहीं त इहउ अपरबल होइ जाए इही गाँव देश के देख के। आवा, आवा, चली आवा। का भो अम्मा? देखब तोहई आने ले है, बनवाई खियावा बिदा आने है, जानो। हाँ। हम काटई चली जाब दिन भर, फुर्सत में रहब ना, धान काटई के बाटे निचका आई बा, आ तू घरे रहबू अकेले, बेटवा त बा नाई परदेस बा, त तू अपन अच्छे से बनाई खाई के निक का अंदर से कुंडी लगाई के वहीं घरे में रहू ना। ठीक बाटे, चली जाब दीदी कोरी ने। दीदी कोरी का करे चली जाबू? अरे घूमे टहरे चली जाबे। कवन जरूरी बा भाई, कई दिन भा तोहई आया, छोड़ा ना मरबू। एक छलांग यहीं, एक छलांग वहीं, दीदी खिए, पीदी खिए ना जाए के बा। उनका से पतो नहीं के ना आहिन है, जितना जनी हइन, दीदी दीदी करे है, उतना कुदक्कड़ हइन, पूरा गांव बदनाम हइन। उनकरे संगे जे चला जात है ना, उहउ बदनाम होइ जात है। कुदक्कड़? तब का? उनकरे संगे तू डोलबू ना, तोहरउ इज्जत जाए। कहीं हो, नहीं के संगे छिनरिये के संगे घूमता। आई है, उ कूदत है, दिन रात रील बनवत है, चढ़ल जवानी बूंद बूंद के तरसता और हरनवई धई धई दाबता, दकाव दकाव गाय गाय, अश्लील अश्लील ऐसे गाना गाय के रील बनवत है, वीडियो बनवत है। हम ई कुली बहुत खिलाफ है जानू। हाँ। ठीक बाटे अम्मा, तब न जाबै। हाँ, ना जाए के बा तोहे, जरूरत ना बा जाए के। जा बनवा खा, घरे में रह तू ना। ठीक बा, पोहा बनाई दे नाश्ता में। अब पोहा सोहा हम ना खाबै, दू ठे रोटी सब्जी दे तू खाइत, आ हंसिया लियावा जाई काटई। ठीक। हाँ, ठीक बा। चला जाना, अपने पतोहू के सहेज दे हई, और जहाँ ये परबल भइन तहाँ इनकर गोड़ काटे। कपड़ा उपड़ा उतार ले, रीलो बनवे के बा है। एक्कई नाए आ, सबसे आइ गन जड़ तू वहाँ। मुँह बनाई के पी लई, ऐसे गुस्सा लगवावत हिन। अरे आराम से। तू के हऊ बहिनी? अरे हमें ना जानतू, हम चंपक पतोह हई। अच्छा, चंपक पतोह? हाँ। अच्छा, कैसन एहर आज चली आऊ? अरे अम्मा घरे धान काटे न, तो बैठे बैठे उबियावन आवत रहा, हमके चली घूमे आई। अच्छा बा है, अम्मा ता बिगड़ती ना, ओ ता हमसे जरते ही रहत हिन, कहत हिन रील बनवत हिन, रील बनवत हिन, सबके धुआं फूटा रहत है। हाँ, मौस कहत रहिन कि थाउ रीलिया डालत हूँ। इंस्टा पे ना आई था। ओ, अच्छा। चैनल के तोहरे का नाम हौ? हवई नाम है, बताई घरन चलू तब। चला पानी ओनी पिए। नाही, ऐसे मिले बिन चली आए रहे। अच्छा, कहिया आऊ है? आए हवे 2-3 दिन होता है। अच्छा बा है। और सब बढ़िया बा ना? हाँ, और सब बढ़िया बा। हाँ, तो बनावत हू रील उल? नाही, हमार बुढ़िया जवान बाटे है ते। हाँ, तब का ना, सबेरे हम रील बनवत रहे, आए के मैं पट्ट से मार दिए। अब जानत हऊ आजकल ट्रेंडिंग में गाना निकला बा। के का झांकत हऊ तू, केहू बोलाए हऊ का? तोहऊ गजब बोलत हू, अम्मा हेरे गई हन काटे ना, हम आई जाही तो जनबे करत हू। हाँ, तब कौन कचर कचर करके दिमाग खाए ले जाही। चल तुन घर में बैठे। चला, इतना कहत हऊ त। हाँ, आवा। अरे बाप रे, घर दुआर तो बड़ा बढ़िया होई गवा बा। हाँ, तब का नमा पैसा आवे लाग बने। अच्छा। हाँ, चल तो ना रील बनाई जाए। नाही, हमार अम्मा देख लेही, चिल्लइहीं। छोड़ तू अम्मा के, हमरा तो अम्मा पहले पहले चिल्लात रहन, पैसा आवे लाग सब ठंडाई गवा। तोहरे घरे वाले क्यों नाहीं बोलते? नाही, क्यों नाहीं बोलत, आदमी हमार बाहर परदेस रहत है, बम्बई दिल्ली, और हम हई, और मामा अम्मा हईन। अच्छा, अबे लड़के बच्चा नाहीं है मतलब? बाहे लड़के बच्चा काहे ना है, लड़के बच्चा तो होबे करही। उ कबहू एहर आइत नाहीं ना, तो उतना जानकारी नाहीं बाटे। हाँ, भाई के हाँ, भाई करू है, चौथी में चली गऊ, अब आऊ है। हाँ। चल तू रील बनाई जाए। चलो हर बनाई जाए दुआरे के देख ले तब। नाही, ही बनाओ तो का भवा दुआरे देख लेई, दुआरे में हर न बने तो कहाँ बनाई? केहू फाटत होए तो बतावई। तू गाना गाओ, हम नाचब बस। गाए बनाई ना आए ने। अच्छा। गाउबो करबो, लिपसिंग करबो ना, बढ़िया बढ़िया गाना हेर ले पहले। ई बढ़िया गाना बा, चला ई पे नाचा जाए। हाँ, चला। खड़ी हुआ। हाँ। गाउबो करू, रचिया वचिया ना जाए। हमरा उतना ना आवत, जुरता थोड़ी ना याद होई जाए। कौन फिल्टर मारी? हम तो ऐसे ही गोर है, अपने बिन देख ले। तो हऊ ना, बिना तुक का बात बोलत हू। चला। अरे मजाक करत रहे। गावा। हाँ, हाँ। हुड़ुक बाजा बाजेला बड़ी जोर, लवंडा नाचेला, हम नाच देखे जाई। माई रे अहिरनवे में हम नाच देखे जाई। माई रे अहिरनवा हम नाच देखे जाइब। एक खे त होई गवा रेडी। ने? हाँ, अब बस करा। नाही, एक खे और बनाई जाए। कहाँ केहू देखत है, इतनी निक साड़ी पहने हो, मस्त सीनियो आवत है। एक गाना और गाई गाई बनाई ले। नाही, बस करा दीदी, अब। अब बनाई ले, तू का भवा बाहई है? 3 बज गवा, हमार अम्मा आवत होई ही अब। नाही, अब देखा, अकेले रहे तो इतना नाई चलत, दू जने रहा चलबा करे बढ़िया। चला। मोर चढ़ल जवानी ए सैया, बूंद बूंद के तरसाता। आराम से। हाँ, आराम से गावत है। देखा, बिगड़ाई दुहू ने। बेका डिलीट करे के पड़े। दूसर गाना पे कम जमाता, हम गावत है ना। हाँ, हाँ, गावा। चला। रउआ बूझी ले नाही हमर दुख राजा जी, लगाई दीही चोलिया के हुक राजा जी, लगाई दीही चोलिया के हुक राजा जी। हुक राजा। ऐसे गटइया पाई ना, तैसे रेत दे, ऐसे। का होत रे, हाँ? का करता है तोन्हन? दे लगाई, कहाँ हुक लगावे के बा? भतार की काटो नहीं ते पूरा घरे भरे में हेरी ने आए। जब आई हैं परोसे चोलिया क हुक लगवावे, त का करे मिले? करे तोका हर के रहे कि नाई? जब हमरे पतोह गोह खाई ला, त आन के का कही? कैसन आन के का कही? तार पतोह आई है, जानू कि नाई? तोहर पतोह आई, हमरे पतोह का बहकाई लिहू तू? का बहकाई ले है? लड़कियां हैं, का बहकाई ले है? उड़ावा जल्दी से वीडियो, को परे ने चाहे को वीडियो पड़ा। परे वीडियो, परे। हमरे नात रिश्तेदार में कतौ गत तोहर मुड़ी रेते। कैसे मुड़ी रेतबू? हमार मोबाइल है, हमार मर्जी। जैसे अपना छिनार है, वैसे सबके समझे बाटे ने। तू छिनार होई जा। गाँव भर तो बदनाम बाटे, सब केतना गरियावत है गौंवा भर में। कहत हो, वीडियो बनवथिन, ये कुल करतहिन, ऑर्केस्ट्रा खोल लेना, एक नाच उही पे। अरे, जवन कहत है, उ खोल लेना, ओकर का फाटत है ये? अपना नाई कलाकार कई पावत है, त एस बतावई ने। हाँ, कलाकार भई हईन। तब का ने? गाल खोल खोल नाचई है, कलाकारी करे। कहिए देख लू, हाँ। बतावा। बूढ़ा के कहबै त बूढ़ा कहीं करे, जो इस हमार खर्चा चलत। हाँ, तब का ने, नोट आवत हमरे, नोट। हाँ, 17 भतार करे हो त नोट अउबै करे। कैसे 17 भतार? तै घरे चल, हमें ऐसी बात है कि नाई बे। अउ आज के बाद देखानू ना त बताऊ, चल तोहर घरा काटब ना। ओहर कहाँ चले? बिसर गई है रास्ता, इहर चल। बड़ी है ना, अपने पतोह कंट्रोल कर नहीं पातन, हम ही बोले चली हैं। चल। वैसे पे और लाता खाई है। और हमार वीडियो बन गया, तीन ठे तो बनाए हैं, संझा का, दोपहरे, सबेरे नाई देबै। बड़ी आइन है, इनसे चालाक है हम। अरे बाप रे बाप, उनके संगे इतना अच्छा रील बनाई नाई दे, लगाए दे ही चोलिया के हुक राजा जी, उन्हीं गनवो बता रहे कितना बढ़िया चला बा है। केहू देखात नाई, बोलाई क्या? ए छोटका, छोटका हो, वही जल्दी से देखाई दे, खुशी होइ जाइए ना हूँ। का हउए दीदी? चुप रहा, तू कितना जोर से तू बोला तू। तोहरे चक्कर में कल बुढ़िया में कितना सुनाया सा, दुई घूसा धउन देहे रही। चुप रहा, ये देखा तहार रीलिया कितनी चली बा है। अरे। हाँ, तब का ना, जवन गाए रहू है, लगाई दी चोलिया के हुक राजा जी, सबके इतना कमेंट करे, लगाई देई का? हमार तो बात ही अलग बा। देखा कितना बढ़िया चला बा, चला और बनवा जाए। नहीं, अगर हम इनके संगे फिर वीडियो बनाइब, इनकर चैनल वायरल होइ जाए, खूब पैसा आए इनके कहे में। एक काम करती, आपन चैनल खोलवाए लेबै यूट्यूब पे। ए दीदी, हाँ? हमार चैनल खोल दे तू न। देखा, तू इंस्टा बनावत ना, ता बराबरी ना करब हम, तुम्हार यूट्यूब पे खोल दे। अरे राम रे राम, अगर हम इनकर यूट्यूब पे खोल देबै, ते हमसे आगे बढ़ जइही, तब हमरे लगे नहीं बनवाई। का सोचत हो दीदी? कुछ नाहीं सोचत त नाहीं आई है, हमरे नाहीं आवत बनवाई। ई का कहत हउ, आपन कैसे बनाए रहू? आपन हम नाहीं बनाए रहे ना, पैसा दे के बनवाए रहे। अरे पैसा लागत लाई ले, हमसे बनाए दे। उ बात नाहीं है, हमरे अउबे नाहीं करत। लेकिन तू कैसे चैनल खोलबू, तोहार अम्मा भड़कथिन न। अरे तो चोरी चोरी डालब ना, का जाना बुढ़िया मोबाइल देखत हईन। उ त बा है, लेकिन केहू रिश्तेदार बताए देहेन तब? कहाँ गए रे? हे दीदी, बनाई दहु ना। ना यार, हमरे ना यार। हे दीदी, हऊ ना, बनाई दहु ना। अरे बाप रे बाप, मोबाइल थमाई के हमें चली गई ना, ऐसा लागत हम बनाइन देबै। हम अपने पैरे पे अपने थोड़िन कुल्हाड़ी मारब। इनकर बनाई देबै, इनकर चले लागे, ले जात हई दे देबै, बढ़िया आइन है। जब इनकर हम बनाई देब तो हमरे कैप नहीं बनबै। सोचत हई नहीं चालाक है इनका, हमहू चालाक ही। अरे बहन रे, तो टूटी के का? का तू आई गऊ हो? तू त कहूँ तोहरे दुआरे ना आई होती, आखिर आई गऊ ने? ना आई होती तो ना आई, जानू कि ना हाला ला तो पतो मोबाइल छोड़ के आई रही। केथा बिने? सबकी कि नाई ना आई है कि हम चढ़ा के रख देबै। केथा बिने मार पतो ये तोरे ही मोबाइल छोड़ देहेस। कहथन चैनल बनाई दे। चैनल बनाई दे, उहो नाचे कूदे का, नचनिया बजनिया बने। हम लेत रहे रहे तब दई दीहिन है। पतोहिया, जा त अपने घरे भागा त हम उनका देखी थे ना। आ तो जना लूटिया में भागा त हट, हम भाग जाता ही। भाग जाता ही। पतोहिया, इन्हें भतार गाड़क बताई थे ना। कब हुआ अम्मा, इतना जोर काहे चिल्लात हऊ? ई क्या रे, मोबाइल वोबाइल छड़काई रहे त इहे करबे भतार गाड़ी, वीडियो वीडियो बनउबे, नचनिया बनबे, ऑर्केस्ट्रा खोल दई का? जो नाच माई मस्त मस्त इशारा कर, चलिए खूक राजा जी। अरे, वही खटिया पर रखे ना, कोनो लड़के लेके चला गा होई उनकर। लड़किया लेके चला गा होई ही। कहत रही चैनल खोले बिन देहे रहू। राम राम, ऐसन कबो हम कहीं ना सकीत। खा किरिया अपने बापे के। और का आवत है? ले, ले जो भीतर। गजब। छिनरी यस मुँह बनवत है। भाग यहाँ से। काम धाम नाई खाली। कुकुरी यस। जाई जाई है कुल सीख्या ताटई बतरा काटी। लगत नेकुरवा हमार कटवाए के रहे का? जेतना इज्जतिया बा कुल धोए दे। पूरा गउँवई खराब बा त का होए, इहे वैसे ही होए। ई कुली गाना ना बहुत रील चलत है, कितना बढ़िया लागत है। अरे बाप रे बाप, ई कैसे चैनल खोल लिहिन है? कितना मस्त नाचत हइन। अरे, एक एक लाख लाइक गवा बा है, कितना सब कमेंट करे बा है। आप बहुत अच्छा डांस करती हो, आप अच्छा बनाती हो वीडियो। बाप रे बाप, हमार मुँह तो जैसे बानर, कितना चलत है इनकर। कहाँ से चैनल खोलिन, हम तो खोलबउ नाई करे उनकर चैनल। चली देखी, पूछी क्या उनसे। हमरे कहे पे आए दू ठे लाइक, दू ठे कमेंट। चली पूछी उनसे। अम्मा देखात नाई है, उनकर का जनी कहाँ हइन। ए छोटका, छोटका, अची इहाँ आवा। आवत हइन। का भवा दीदी? उ कहत रहे हैं, हे रिलिया कब तू बनाई के ना हुआ? अच्छा ई बतावा, के तोहार चैनलवा बनाए, हम त नाई बनाए रहे। हम अपने आप ही बनैली हा। अच्छा, तोरे आवत है का? अरे आवत है का, पढ़े लिखे है, यूट्यूब पे बोल दिहा कि चैनल कैसे खोलें, उ बताई दे, हम बनाई लिहा। अच्छा, बड़ा लाइक गवा बा है, सब्सक्राइबर बढ़ी गया है हो तोहार। तब का न, हमरे नसीब के बात होत है। अच्छा, पैसवा आवत है? हाँ, तब का, पैसा तो अउबे करत है। बाप रे बाप, कितना आई रहा? अब यही महीना में 10,000 आए रहा। 10,000? हाँ, चला ठीक बा, हमें बड़ा काम बाटे अब भाई। ठीक बा, हाय, चला तब जा, हम अब संझा के रीलो नाई बनाए है। बाप रे बाप, रील बनाए बनाए ना आवत है, का जनी कैसे इतना रील बनाए के ना दिन। काम करी का, जाए के इनके अम्मा से बताई देई, ओ बिगड़ही त इनकर चैनल बंद हो जाए, ठप्प हो जाए, हमरा ही सब जने देखिही। इनकर दू ठे रील का वायरल हो गया बा, इतना टेस्ट देखावत है ना, ऐंठ के भगिन है। चलत हई अम्मा के बताई न, तब इनकर ऐंठब छूटे। हे अम्मा, अम्मा, कहाँ हऊ? का भा पतोहू? हे देखा, तोहार दुल्हनिया। देखत हऊ कैसे कूद कूद नाचत हईन। ई कुल का होत रे, तहीं तो सिखाए है। हम का सिखाए है? हम कुछ नहीं सिखाए। छोड़ा हमार मोबाइल, हम आवत रहे तोहरे घरे, तोहरे जरवा लागत रहा है, तो देख ला, देख ला, तोहरा पतोहिया वैसे ही करता। दुल्हनिया, देखी बोलाई हलकटवा के का रे? ला अम्मा। अरे, कहाँ से दुल्हन इतना पैसा आई है? उ हमार पहली कमाई हउवै। पहली कमाई, तू पैसा कमाई लागू का? तब का ना। कहाँ से जात हू का घरे घरे पोछा मारई? या देखा, ऐसे कमाए हैं। उहे तो देखाए, हम देखे। बार पतोहू कितना निक वीडियो बनवत हमार पतोहू, बतावा नाचत कितना कुल, निक। कुल, कुल हमार गुण हौ, कुल हमार गुण हौ। देखो, हमरे वजह से सब सीखता। कैसन तोहरे वजह से सीखता? हाँ, तब कौन? हम बनवत रहे ना, उ सिखाई दे। चुप, लोढ़ा एस मोह लइके। तू लोढ़ा एस मोह लइके। एस मोह ले है ने, इतना दिन से बनवत है ने, इनकर चलता ही नहीं ने। हमार पतोह का लाइक बनस, का लाइक देखा, पैसा लिया के दे देस। अबे तो तू एक चवन्नी ना कमान होबू। हमार पतोह कितनी निक बा, पैसा कमाई ले। हे पतोहू, जल ये मोबाइल हमहू तोहू मिल के बनाई जाई और पैसा आए। हेया लगवई बाटई। अरे अम्मा, चैनल खोलवावे बिन गए ना, कथिन हमरे नाई आवत। तब बतावा त कैसे खोलू, कतौ और गई? अरे, यूट्यूब पर बोल देबू ना, चैनल कैसे खोले, बतावत है। हमार पतोह बहुत टैलेंटेड बनायन करी कि नहीं है, पीढ़ा है इस मोहल्ला के। बेचारिया, छितनी यस बैठी रह, एकर कुछ नाई भवा बेचारी। अरे हो देखा, कुकुर एस मुँह बनाई चली गई। चली गई, छोड़ा जात पतोहू हो, देश दुनिया चाहे जवन कहे, हमें ओकर परवाह नाई ना, तू बनवा, हम तोहरे सपोर्ट में बाई, जवन तोहे जरूरत होए, साड़ी बदल बदल बनवा पतोहू, एक ही साड़ी बनौबू सब लाइक ना करे। साड़ी बदल बदल बनवा, कंगन बदला, ओठलाली चटक चटक लगावा, फिल्टर मार मार। मोबाइलिए टूट गया बा पतोहू, कहा दूसर देवाई देई ने। हाँ अम्मा, पैसा आवे लागे त आपन हम धई लेबै, अबै कर्जा ऋण कई के लई लेई, आईफोन लई लेई तो है। हाँ, 17 प्रो मैक्स। हाँ, लई लेत ही 1-1.5 लाख का ताय गहना गुरिया बेच के ना। और ज्यादा। नाही, उतने तक आई जाए। अच्छा, चला ठीक बाटे। तात मुड़वा तोपलक माई हो जाबू। अरे अम्मा, हम सोचत रहे ना सूट पहन के बनाई ना और पैसा आए। हाँ, तो पहन के बनाऊ तू काहे ना, छते पे चढ़ के बनाऊ, जौने केहू देखे ने। हाँ। नहीं सब जने सुनई ही, अब केहू सुनौबे करे तो का करे? तब का नहीं? चाहे जे जवन बोले सुन सही कि अपन तू बनवा, पैसा त उतई बाटे। ठीक बा अम्मा, हाँ। का तहूँ रेडी हो जाओ ना, हम सबे दुनो जने बनवा जाए। तब का अब हाई कहा है कूद के बनाई देई? अरे अम्मा, दुअरवा। दुअरवा नाई, अंदरवा छता पे केहू का करे? तब का? हम अपने पतोहू संगे चाहे बनाई, चाहे मराई के मर जाई, ओकर का? केहू का करे? पतोहू तू बनवा, खुल के बनवा, अब हम तोरे सपोर्ट में हई। ठीक बा अम्मा, जाती खाना बनाई लेई। खाना का करे तू बनौबू? हम बनाई देत ही ने खाना। तू बैठा, बैठी रह, हम जाई पैसे दे के हम खाना बनवत ही। तू बैठे, का खाबू आज? आज कुछ खीर उर बनाई देई। हाँ। हमरे पतोहू पहले पेमेंट आई बा। तब का ना, हाँ ना? बनाई दे, हाँ। और तू ना जा तैयार होके निक निक साड़ी पहन के वीडियो बनवा। ठीक बा। और डाला जौनी अगले महीना 20,000 आवई। हाँ। ना? अम्मा, आलू कचौड़ी। अरे तुरंत खीरे बनाई देत ही। हाँ, पैसा तो अच्छे अच्छे के बदल देत है। इन कहत रही न, न कि वीडियो मत बनवा, मत बनवा। जहाँ पैसा आए देखे न, हूँ पलट गई बूढ़ा।